दखिनही एक खेतवा में फरा बा, लेकिन ऊ भतार काटी एक टमाटर नहीं देत है कि ए जिज्जी हमार हल्यो, खाए लिहो, सब्जी बनाए कहियो। अरे बहिनी का बताई, एक ठू कहियो नहीं देत है। बताओ, इतना कुल टमाटर फरा है, लेकिन कब्बो अपने मन से कह दिए हुए कि लेके दे दे तूर के जिज्जी के, आवत जात हैं हमसे मिलत जुलत हैं, लेकिन कब्बो नहीं। बताओ, इतना कुल टमाटर फरा है, का करे? अरे का करत होई, वह बजरिया में ले जाए बेचत होई, पैसा कमात होई और का। बताओ बहिनी बाबू लोग, अगर एक दुई ठो हमें खियाए दी तो ओकर का घटी जाई? आय? का हो जाई ओकर? कम पड़ जाई ओकर? लेकिन नहीं, एको ठो नहीं दिहिस कि हे जिज्जी हल्यो, हमरे टमाटर इतना कुल फरा है, ले जा खायो। अरे तोहरे लोग ओका नाई जानत हो भतार काटे। ऊ एक ठू नाई तूर के देत होई। ऊ सोचे दूर के बतिया, ओकरे दिमकवा में अइबो करत होई ना, तो ओकर निकाल देत होई, पोंछ देत होई दिमकवा में से। ए, केहू के नाई देत है टमाटर, एक ठू नाई देत है। खाली ले जाए बजारी बजारी, उहे ओकर बुढ़वा ले जाए बेचत है कुल। खाली एको खिया पिया ना कह दियो, केहू के, केहू के नाई देत है। बस, तो का करी बहिनी बाबू लोग, चोरइबे करब, काहे ना चोराई? जब देबो नाई खाए के, तो चोराइब काहे नहीं? अब देखो, तोहरे लोग केहू से बतायो ना, तूर के तोहरे लोग के दे देब, लेकिन केहू से बतायो ना, काहे कि कोहड़ा तूरत रहन तो पकड़ गए रहे, एक दही नाव खराब हो गया हमार, लेकिन अब की पकड़ जाब ना, तो जाने रहो तोहरे लोग के हम फंसाए देबे, चाहे जो नहीं जाए। हाँ, अगर कह देबो केहू से, ये जाने रहो। सब जने मिलजुल के तूर लिया जाए और फिर लेके चला जाए घरे। हम झउआ देखो टोकरी लेके आए हैं, यही में भरब और मूड़ी धइ के निकल देबे यहाँ से। हाँ, तो तोहरे लोग लाए हो कि झउआ हुआ कि नहीं? आए हो तू, आए हो तुरवावे तो झउआ हुआ लेके आवा करो, नहीं जेबी में साड़ी के वहाँ पल्लू में दुपट्टा उपट्टा में बांध के ले जाबू ना तो दराई जाए, खराब हो जाए। ठीक बा? अब की जब आयो तो झउआ हुआ लेके आयो झोरा वोरा, ठीक बा? बताओ, इतना कुल फरा है, सड़के खराब हो जाए, लेकिन एक ठू कब्बो नहीं हो सकत कि दे दिए, एक ठू नहीं दे, सड़के खराब हो जाए। देखा तो कुल लाल हो गए, एको नहीं बचा है कि हरियर हुए। अब बताओ, उन्हन कुल दुई तीन प्राणी हैं, कितना खाई लेत हुई है, कुल ले जा, ले जा बेचत। ई नाई कहत हुई कि हे जिज्जी, हल्यो, बताओ, इतना हम दुबराई गए हैं, अब खाइत वाइत ना है, पीत, कुछ खाइत पीत ना है इस समय, लेकिन वो कब्बो नहीं देखिस कि हे जिज्जी, तू बहुत दुबरात हो, हलो एक दुई ठो, 1 किलो 2 किलो टमाटर ले लो, ले लो, बना के खा लो। और हमरे जब तैयार होत रहा, हम तो ओकरे घरा पहुँचाए आवत रहे, मांगे नाई आवत रहे, पहुँचाए आवत रहे ओकरे घरा तक। लेकिन कब्बो बताओ, ऐसे सखी सहेली रहे चाहिए, हैं? और देखते घरे में जिज्जी गोड़ धरे थे, जिज्जी पा लागी, तुरंत करत हिन। और आवे जिज्जी गोड़ धरे थे, जैसे कहिए वैसे गोड़वा उठाए, वो कचर देवे मुँहे पे, तो पा लागी उनके निकल जाए कुल, और गोड़ धरब कुल। ई नाई सोचत ही कि जिज्जी के दे दी, दू ठो खाए ले, पी ले, बनाई के। लेकिन कब्बो नहीं ई सोचत हुई। दखिनहिया का बताई, ऊ होई गई महीन, जैसे ओकर बुढ़िया रही महीन, वैसे इहो होई गई महीने ही एकदम। अब ज्यादा समय बर्बाद ना करी, काहे कि तूर के हाली से यहाँ से निकली, नहीं तो कहूँ आई गई ना, तब जाना तो पूरा करनी निकाल दी। यानी हमरहू बनाई करनी और तोहरो लोग के बनाई दी करनी। ये नाते जल्दी से तुरवाई लियो और जल्दी से निकलो, नहीं तो जाने रहो आज इतिहास लिख उठे फिर से कि जिज्जी फिर से चुराएंगे टमाटर। यहाँ से जल्दी से निकले थे तूर के हाली से, बस और कुछ नहीं। देखो पूरा टमाटर तूर लिया है भर के, तोहरे लोग तूरे कि नहीं? हाँ तूर लियो, हाली से यहाँ से चुप्पे से निकलो, यानी नहीं पकड़ गयो ना तो यहाँ मर जाबो सब जने, जाने रहो, जल्दी से यहाँ से निकलो दबे पाँव। हाँ। ए जिज्जी, जिज्जी, रुको, आई थे वही, रुको। का करत हो खेतवा में, आय? आई थे, रुको। का उ रखे हो मुड़वा पे? आई थे, रुको, कहूँ जाए हो ना, आई थे। आई हो हमरे खेतवा में टमाटर चुरावे, आई थे, वही रुका रहे हो, भागियो ना वहाँ से। अरे मोर रमवा, ई तो दखिनहिया आई गई। भागो, भागो यहाँ से सब लोग, भागो। अरे हम लुकुआई दी कहूँ, नहीं तो देख लिया हमें तो बहुत बुरा हो जाए। आज तो गरियाइबे करी, रतिना भर रतियो सोई तबो गरियाई हमें। जल्दी लुकुआई दे का। अरे बाबा, ये तो अब लुकुआई दिए ही, लेकिन वो तो आवत ही, देखी तो पूरा करनी बनाई दी हमरे लोग का। अब बहिनी, कुछ कहे ना तो ठीक बा। का करत हो जिज्जी? हैं? हमरे खेतवा में का करत हो? टमाटर चुराए आई हो? हैं? टमाटर चुराए आई हो? जब देखो तब चुरौते रहत हो कोनो ना कोनो चीज। हैं? का आई हो करे यहाँ तुम? देख देख नहीं यार, चोरी उरी के इल्जाम ना लगावा करे हमरे ऊपर, ये जाने रहो। अरे तोरे खेतवा में घूमे चला आए तो का चुराए आए हैं? हैं? बस देख लो, बस चुराए आए हैं। का तो चुरा लिया ना? का तो चुरा लिया? का चुराए हो? अब हिन वही ना वो कोहड़ा चुराए, और चुराए, और आज देखो आए टमाटर चुरावे, और कहा तुम का चुराए हैं तहार? आय? ये तोहरे शर्म नहीं लागत है जिज्जी? कि ये उमरिया में टमाटर चोराओ, कोहड़ा चोराओ, ये तुम्हें शोभा दिया था, हैं? अरे मांगे होते तो लाइके दे दिए होतन तुम्हें, अब तू आए हो टमाटर चोराए हमरे खेतवा में। ऐसन कब्बो हम नहीं सोचे रहे, हैं? आ देख दखिनहिया, हमरे ऊपर चोरी का इल्जाम ना लगाओ, जाने रहे, नहीं तो हमसे बुरा केउ होई नहीं तोरे लिए। हाँ, चोरी के इल्जाम ना लगाई, हाँ? चोराए आए हो तो चोरी के इल्जाम नहीं लगाई, हाँ? चोराए आए बाटे रे तोर टमाटर, हम तोर चोर नजर आए थे तोरे नजरिया में हम? चोर होबे ते, तोर खानदान हुई चोर, तोर दादा माई हुए चोर, हम नाई हुई चोर, ई जाने रहे। हमें कहबे ना, तो ई झोंटवा पकड़ब और गिर्राई देबे पूरा टमाटर खेतवा में, ई जाने रहे। सुनत है कि नहीं? समझ, सुन, समझ। ए जिज्जी, हकलाओ ना, नहीं तो जाने रहो, जौन तू कहा तू, तहार खानदान, ई का करे खातिर आयो? ओ पिछवा का है तोहरे, हैं? ओ पिछवा का है? ओ के लाइके रखिस है? हम लाइके रखे हैं? ई तुरत रहे हो? अरे, तुहे का कहे तो मरते रहे में पानी नहीं पूछे चाहिए। पानी, बताओ, खेतवा में हम फरा हमरे, ई का करे खातिर, हैं? सोचे रहन कि नात बात यहाँ पहुँचाए, रिश्तेदार यहाँ पहुँचाए, फिर टोला पड़ोसी में सबके देब, और तू आइ के चोरावे आए हो सब, हैं? अरे तुहू के भी मिल जात, लेकिन नहीं, आए हो चोरावे, नहीं? ए माई रे माई, ए दादा रे दादा, ये टमाटर पहुँचे ही हैं, वो आस पड़ोसी में, आज तक कब्बो एक तो मिर्चा तक नहीं पहुँचा है, और ये कहा थे पहुँचावे के टमाटर, और जो नात बात के कहा थे पहुँचावे, पहले पड़ोसी वड़ोसिन के पहुँचावे चाही कि पहले नात बात के? पहले नातवे बतवे काम आई है कि पड़ोसिए काम आई है? जब जरूरत पड़ी तो ये जिज्जिए काम आई है, ये जाने रहो। तू जौन हमरे खेत में फरत है, तू हमेशा तूर तूर लेके जात हो। हाँ, आज तुम्हें कुछ ना लेके जाए देब। देखे तो तू कैसे लेके जात हो। कैसे ना ले जाए देबे, हाँ? कैसे ना ले जाए देबे, हाँ? तो कैसे रुकबे? इतना मेहनत से तूरे हैं, लेके जा। अब देखी थके रोकत है, इतना बड़ा बड़ा टमाटर फरा है लाल लाल, अब बताओ तो ना ले जाए देबे हमें। ए माई, रे माई, ये तो तुरतो है, नजरे होती हुई टमाटरवा के। बताओ, नहीं, टमाटरवा नजरे होती थी। अरे थू, थू, थू। नजरे ढारिस पूरा टमाटरवा के, ए माई रे माई, मोटकी पूरा हौदी है एकर पेटवा, कितना टमाटर ते खइबे, और पूरा नजरे होतो ही। बताओ, ये दखिनहिया, अगर तोका नजर लागो ना, तो ले, तोरे पर हम थुथुआई देते, थू, थू, थू। हाँ, और टमाटरो काहे थुथुआवत है, तोरे पर हम थुथुआई देते। ए जिज्जी, हमरे ऊपर थूको ना, जाने रहो, नहीं तो हम जाने रहो, खखार के तोहरे मुँह थूक देबे, जाने रहो। और कम पड़ी, तो दुई चार जने का और बलवाई के थुकवाई देब तोरे मुँह पे। पहले तू टमाटर इहार करो, तब तुम्हें बताए थे। पहले टमाटर इहार करो, रुक जाओ, हम ही ले लेते, निकाल लेते। बताओ, इतना कुल टमाटर तूरे रहिन ये, हैं? इतना कुल टमाटर तूरे रहिन। और हमसे कहा थे टमाटर तूरे हैं, तो हाँ, टमाटर तूरे हैं, बताओ। अरे मोटको, तहार कब्बो ढेढ़ा नाई भरी, तहार पेट नाई हौदी हुए, सुखई तुहसे कचाई जात हुई है, खात पियत में, और चोरीबो करत है, मार के पूरा नाक कटाए रहा थी, मोटकी भैंसियों नहीं के। ये दखिनहिया, का चाहते? फिर झोटा तहार पकड़ के गिर्राई, जैसे वही दिना गिर्रा रहे, तोरे बहुत वो आवत बोले के। ए मोटकी, अबहिन ते जीत जाते ना, जहिया बनवारी साथे में रही है, तहिया दोनों जने मिलके पटकब तोहार झोटा उखाड़ब, तब देखी तो तू कैसे लेके जा तू। आज तो लेके जाओ, आज तुम्हें कुछ नहीं बोलो, लेकिन अब की टाइम कबो दिखाए पड़ू तो अकेले ना है, बनवारी साथे है, फिर ओकरे बाद तू है और झोटा तहार पकड़ब और घिर्राए ढारब, ये जाने रहो। जाओ यहाँ से, अब तू भागो यहाँ से, जा, जा यहाँ से, भाग, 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 भाग यहाँ से, भाग। हेलो दोस्तों, अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें, और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना। हाँ दोस्तों, लाइक करें, कमेंट करें और शेयर करें, और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना। प्लीज चैनल को सब्सक्राइब करिए।